Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, आज मैं आप लोगों के बीच एक फिर से गीत लेके आ रही हूँ, जो कि शादी ब्याह में गाने जाने वाला गीत ललनवा होता है। तो आज मैं वो गीत आप लोग के बीच शेयर करने जा रही हूँ। तो प्लीज़ आप लोग को ये गीत कैसा लगा, आप लोग प्लीज़ ज़रूर बताना। तो ठीक है, मैं स्टार्ट करती हूँ, आप लोग बने रहिए ऐसे। बेटी बेटी जिनि करा हे मोरे बाबा, अई बेटी हई चिड़िया पराया रे ललनवा, अई बेटी हई चिड़िया पराया रे ललनवा। बेटी के जाते सब कुछ चला जाई, अई रही जइहैं मम्मी अकेला रे ललनवा, अई होई जइहैं मम्मी अकेला रे ललनवा। बेटी बेटी जिनि करा हे मोरे चाचा, अई बेटी हई चिड़िया पराया रे ललनवा, अई बेटी हई चिड़िया पराया रे ललनवा। बेटी के जाते सब कुछ चला जाई, अई होई जइहैं चाची अकेला रे ललनवा, अई होई जइहैं चाची अकेला रे ललनवा। बहिनी बहिनी जिनि करा हे मोरे भैया, अई बहिनी हई चिड़िया पराया रे ललनवा, अई बहिनी हई चिड़िया पराया रे ललनवा। बहिनी के जाते सब कुछ चला जाई, अई होई जइहैं भाभी अकेला रे ललनवा, अई होई जइहैं भाभी अकेला रे ललनवा। सो फ्रेंड, हमारा गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट में ज़रूर बताना। और हाँ, आवाज़ थोड़ी बहुत इधर उधर हो जाती है, बट ठीक हो जाएगी धीरे धीरे, हम लोग सुधार लेंगे अपनी आवाज़। तो ठीक है, फिर आप लोग हाँ कमेंट में ज़रूर बताना कि गाना कैसा था। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो अब यहीं पे एंड करती हूँ। अब जो भी रहेगा नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट गाने के साथ। तो ठीक है, मैं चलती हूँ। टाटा, बाय बाय, राम राम।